खाना बनावत के घरी में दोनों मिले यस कचुआई दीन है कि का बताई कैसे यह बना बनाए का आवत है खाना, दाल भात सब्जी रोटी। बड़की माई, मम्मी मारिन हमरे गाल में चटाक से। काहे मारेलू भली लड़कन का? अब लड़के तो परेशान करबे करिहें, उन्हें नहीं करिहें तो क्या करी? अरे बड़की जीजी, जनबे करत हू लड़कन से ज्यादा ई घर के मर्दे परेशान करत हिन। टाइम से खाना पानी नाहीं मिलत है तो पूरा घर सिर पे उठाई लेत हिन। यहाँ से लेके नैहर तक पूरा गरियाए लागत हिन पानी पी पी के, आ जौन मारत हिन उ अलगे। बड़की जीजी, रोटी बनावत रहन, आ ये चार रोटी खात रही, कहती हमें खिलाओ। अब बताओ, रोटी हम बनाई कि इन्हें बैठ के खियाई, हैं? का करी बताओ, भगवान दुइये हाथ गोड़ दिए हैं ना। अब इतनी बड़ी हैं ये, रोटी और चाय नहीं खा सकती? रोवत रही, मार खियाओ, मार चिल्लात रही, ई नाते उठ के मारन हैं, तब शांत भई हैं, खाई अपने हाथे। ये पिल्लऊ बड़की जीजी, कि तो खाना खात के और कि तो खाना बनावत के इनका हगास लागत है, टट्टी कई दिए रहीन। तब इन्हें लई गएन हाली झाली धोयन धायन सफायन, ओकरे बाद फिर नहाए वहाए के फिर से तब बैठन खाना बनावे। डराने रहा कि कहूँ अब मर्दे आए ना जाए, आए ना जाए, अब ना बना रही खाना तो बवाल होई जाई। डरा डरा जल्दी जल्दी बनाई दिहा, उ तो है जीजी। हाँ दखिनहा, उ तो हइये बाटे, अपने लोग के घर के मर्दे ना राक्षस हुआ राक्षस, मनई इंसान में नाई रहतिन, शैतान में रहतिन। हमरे सबके दुख तकलीफ पीड़ा तो ई मर्दे समझबे नहीं करतिन। इतना परेशान किए हिन दोनों मिला, तो हमें बुलाई लिए होती, हम गनाई लिए होतन, संभाल लिए होती लड़कवन के। अरे जीजी, कैसे तुहे बुलाई ली? तू तो जेठ जी सौंप के गए बाटिन दाल पीसे खाती, उहो न टाइम से भय रही, तो तू चार ठो बात सुनबू, गारी सुनबू, ई नाते नाई बुलाएन। जेकर जौन काम सौंपा है मर्दे, काम निपटाई दे, उ अच्छा बात है। ई बैठो, हरदम इन्हें गोदिए चाही, लादे रहो इन्हें, लादे, लादे, लादे काम करो, हाथ ऐसे झूली जात है हमार। चलो आओ, आओ तू यहाँ बैठो, आओ, अब खाना ना खाई के बस उताई था, तू यहाँ आओ। ई बैठो भाई बहिन, खाना लेके आई था, खिया दी था, तब चली था तो लोग के सुताई था। जा दखिनहा, जा ले आओ खाना, खिया दे लड़कन के, सुताई दियो, हमरो दोनों सुता हैं, ए ना उनका खवाई के सुताई दो, जाओ। ठीक है जीजी। हमरे ई दुई देरान जेठान के तो जिंदगी झंड होई गई घर में शादी कई के। मर्दन के जिंदगी भर हुकूमत सुनत सुनत के ना तंग आई गए है हमरे सब है। हाँ, हमरे देवरानी के जिंदगी अच्छा बाटे, पता नहीं कौन दू बच्छत पूजे रही कि ऐसन पति पाए हैं, जौन कहत ही तौन मर्द सुनत है और दुख तकलीफ समझत है। हमरे सब चाहे ही मर जाई, लेकिन टाइम से कुल चाही, जौन मर्दे बोल दीन तौन होए के चाही, होए के। ई घर के ना मर्दे नवाब रहथिन और सोचलिन कि मेहरारू ना नीचे के धूर रहे उनके पैर के। तब छोटकी देवरान के हमरे एक हफ्ता भय रहा शादी कई के आए, तनी खुले दिमाग के बाटी। हमार देवर बबुआ भी ओकर मदद करलिन, सपोर्ट करलिन, ओकर दुख तकलीफ समझैलिन, तो ई कुल नाई देखी गए हमरे सबके मर्दन के। उन्हन के अलगियाए धीन अलगियाए, हाँ, कि साइड में रहे, नहीं हमने बिगड़ जाबाए। जाई जल्दी से लड़कन खरती ले आई खाना, खवाई दिया, सुताई दिया। दोनों मार रोए रोए के एकदम से आँख वाँख एकदम लाल कैली है बाटिन। थकी गइन हमार दोनों लड़के, खाना बनाएन हम, काम कियन हम, थक गइन हमार लड़के रोवत रोवत। हे मलकिन, देखो मछली लेके आया ही चार पीस, एका खूब बढ़िया के धोए धाए के काट पीट के खूब चटक के मसाला पीस के और बनाओ के खाई मछली भात रोटी है जुन। हाँ, बड़ा दिन से मन करत रहा, आज ले आवा गए। चलो अब बने तब खावा जाई, है कि नहीं भैया? अरे पिंकिया के पापा, यह जुनिया बनी कि शाम का बनी? यह जुन तो खाना हम बनाए लिए है। बनाई लिए हो तो का से बनाई लिए हो? संझा खाई जाई वो खाना। यह जुन मछली खाब तो मछली खाबे, जाए के मछली खूब बढ़िया के धोए धाए के काट पीट के खूब बढ़िया बनाओ चटक के। अरे पिंकिया के पापा, रहे देना, संझक बनाई जाबे। यह जुन लड़कन का रवा रवा है तो कैसे खाना बनाएन है? वो खाई लियो, मछली संझक खाई लियो। अरे मैया रे दादा, अरे दादा रे दादा, मार मार के अँखिया दीदवा फोड़ डारत बाटी ना मार। अब तू हमें बतैबू घुपटारो कि हम काव खाई, काव ना खाई, कब खाई, कब ना खाई, तू से पूछ के खाब का? हाँ, तू जैसे कहबू वैसे करब का? सपना ना देखाओ, उ कुल ख्वाब ना देखो, उ कुल ना पूरा होई। ई ना सोचू कि जौन तू कहबू अब उहे होई, उहे हम करबाए। मुँह मर्द नाई होई, जौन मेहरी के आगे पीछे डोली, ठीक है? तो हमें उ बनावे के कोशिश ना किहू, चाहे तू खाना बनावत रहा हो और चाहे बनाई के धई दिया हो, जौन हम कहब उ तुहे करे के पड़ी। जाई के मछली धोए वोए के बनाओ इज्जत से। बहुत अच्छा किया भैया, जौन कान के नीचे तू बजाई दी है। इन्हन का ना बहुत पाते पाते जी लुकात है कामे से। खाना बनाई लिए ही तो अब नाई दोबारा बनाई है। लड़कन के मूड़ धारत बाटी कि लड़के रोवत हईन। कहाँ रोवत बाटिन? हैं? कहाँ रोवत बाटिन? अरे इन्हन ना बड़ी जगन चट्टी होई गा बाटिन दुई के दूनो। बिगड़ गई बिगड़। लाए जाती हैं कि मर्दे जौन कहिया उहे होई घर में। हाँ, चाहे जौन करत धरत रहो, मर्दे अगर कह दीन कि इहे करे के बा तो करे के बाटे, चाहे लाख काम करत रहो, छोड़ छाड़ के करे के पड़ी। तब मने और का भैया, इनका सबका याद हमेशा ऐसे दिलावे पड़ी मार मार के कि मेहरारू है मेहरारू, मेहरारू ना मर्दन के पैर के धूर हुआ, धूर तो धूर बन के रहा है, मुड़े का टोपी नाई। तो लेके जाती बनावत हो कि नहीं कि लगाई और एक आध दू घूसा? नहीं, नहीं जी, जाइता, जाइता बनाइता मछरिया। अब तो हम अटकाओ, लागत बा तुहूँ प्रसाद खाए हो। हाँ, सुबह तुम्हें बोले ना दाल पीसे का, अभी तक तहार दलिया नहीं पिसान। पीस भयन, 10 किलो पीस भयन, ई लास्ट हुए, ई बचा खुचा बा पीसिथा। जल्दी से पीस के होई जाए ना, तो तेल गरमाई के लेके आ, हमरे गोड़े में लगाई दे तो, दर्द होत बा हमार पैर। हाँ, हाँ, ठीक है। बताओ, ई मर्द हुए, मर्द हुए कि दुश्मन? कम से कम 15 किलो ले दाल पीसन है। इहो नहीं मर्दा सोचिस कि हथवा गोड़वा पिरात होई बेचारी, कितना पीसिस दाल। कहथिन तेल ले आओ गरमाई के सार दियन के गोड़। लड़िया ढकेले रहथिन जैसे हरदम पिरौधा रहथिन गोड़ हाथ सारा। हे मम्मी भूख लागे, मम्मी खाना। मर्दन के चक्कर में ना लड़कन के भी नाई ध्यान दे पावा जात है हमरे दोनों मिली। कुसियावा में भय रहथिन लड़के, कुसियावा में। ना टाइम से खाना, ना पानी, ना सुतना, ना बैठना। जैसे तनी भर लड़के बच्चन के करे चलो, तैसे इनके सबका अलगे ऑर्डर आई जात है। हे बिटिया, रो ना, रो ना, हम लेके आवत है खाना, तोरे दोनों जन के दीत है, खाई ले। अब भाई बहन जाओ अंदर सोई जा लाला। ठीक है बड़की माई, को हम लेके आवत है खाना। दो दिन बाद। पत्नी जी, बतावत नाई हो कैसन बनाई ही प्याजी के पकौड़ी, हैं? कैसन लागतो है? अरे माय डियर हस्बैंड जी, बहुत अच्छा है, बहुत टेस्टी है। ऐसन आज तक हम कबो पकौड़ी नहीं खाए इतना टेस्टी। ई दुई परानी के देख के ना एकदम से जीव जुड़ाए जात है। सारा दुख तकलीफ हम भुलाए जाइत है दोनों जन के देख ली था तो। हमरे मर्दे के भाई हुए, लेकिन कितना फर्क बाटे देवर बबुआ में और हमरे पति देव में। हाँ हमारे जीजी, लगबे नहीं करत कि हमरे सबके मर्दन के ये छोट भाई हुए। जैसे लागत है ना कि ये कहूँ और के हुए। कितना अंतर बाटे, कितना बदलाव बा, कितना सोच अलग बाटे, कितना अच्छा है ना, कितना मानलिन मोहालिन देवरानी जी के दुख तकलीफ समझेलिन। बड़ा नीक लागत है इनके दोनों जन के देख के ना जीजी। हाँ हो दखिनहा, ई दुई परानी बहुत अच्छे से रहतिन, एक दूसरे के बहुत समझ के लेके चलेलिन। हर एक मेहरारू मर्द के ऐसे ही रहे के चाही, एक दूसरे के समझे के चाही, उनके दुख तकलीफ समझे के चाही, ना कि हमरे सबके मर्द है खाली बस खौफ जनावे कि हम मर्द होई, मर्द होई, मेहरारू अपने पैर के जूती बनाए हैं। तोरे सबके नसीब ये खराब रहा जीजी, जौन ऐसन मर्द पावा गया है। अरे खाना परसे गए हो तोहरे दोनों जनी कि बनावे गए है? हाँ, आई डंडवा लइके। अरे दखिनहा भागाओ, मर्दन के आवाज आई गए, जो तो यहाँ तक पहुँच गई ना तो खलिया ली है अपने लोग का। ओ हमारे जीजी भागाओ। अरे बड़की जीजी, दखिनहा जीजी, वो हरियन काहे खड़ी हो? आओ ना, देखो ता देवर बबुआ प्याजी के पकौड़ी बनाहिन, खाए के देखो कैसन बना है। अरे नहीं नहीं देवरानी जी, प्याजी पकौड़ी हमरे सब खाए बाहर आइब ना, तो हमन के मर्दे हमन के काट काट के प्याजी पकौड़ी बनाई दी है जानियो। बोलावत बाटिन, खाना लेके जाइत है, बाद में कबो खियाई दी हो पकौड़ी। अरे भौजी, दुई ठो प्याजी पकौड़ी खात कितना टाइम लागी? आओ, आओ भौजी, आओ। नहीं, नहीं देवर बबुआ, बाद में। लागत बाटे डंडवा लेके जाही के पड़ी हम्मे। कि जीजी भागाओ। कितना डरानी दोनों जेठान दोनों जेठ जी से, इतना नहीं डराए के चाही, इतना डरा ली ना तब्बे, तब्बे जेठ जी लोग डरुआए के इनके सबके रखे हैं। हाँ पत्नी जी, सही कहत बाटी। दोनों भौजाइन के देख के बड़ा दरेग लागत है। हमरे दोनों भाई हुए, लेकिन हमरे भाई लोग के ऊपर हमें बड़ा गुस्सा आवत है, जौन अपने पत्नी लोग के इतना परेशान करेलिन। सही बताई हस्बैंड जी, ई जेठानी लोग के तकलीफ देख के ना हमें बिल्कुल भी अच्छा नाय लागत है। इनके सबके हम मदद करे चाहित है, लेकिन कैसे करी, कैसे इनके सबके ई नरक से छुटकारा दिलाई? पत्नी जी, टेंशन ना लियो, हम हई ना तोहरे साथ में। हमरे दोनों जने मिलके अपने भाई के सीधा करबे। भले हमरे सबके बाट बखरा अलगे कई दीन कि हमरे सब अलगे बनाई खाई, हमरे सबके मेहरारू बिगड़े ना, तो भले कई दीन, लेकिन हमरे सब अपने भाई के सीधा करब, तू टेंशन ना लियो। हाँ, हाँ जी, बहुत जरूरी बाटे सीधा करे के, सबक सिखावे के उनके सबका है। कब से बोलावत हई हलवइयन के बिटियवन के, काने में ठेठी डाले ही जैसे सुनाई नाई पड़त बाटे। आज चाय पानी कौनो नाई हमें पूछत बाटिन, का जानी का करत हई अन्ने। अरे कहाँ मर गए दुई के दोनों मिली रे? चाय पानी नाई देबे आज, खड़ाई हो जाई हमरे। का बे माँ, काहे इतना गुस्सान है? हाँ माँ, का भाई? गुस्साई न त का करी बेटवा लोग, तोहरे दोनों जने अपने अपने मेहरी के जौन मूड़े चढ़ाए बाटे, उही के नतीजा हुआ है। अब जब हमरे खराई जुलाई होई जाई, मूड़ पकड़ ली त सारा दिन हम परेशान होई जाबे। बताओ, सुबेरे के 8 बजत बाटे, कौनो एक कप चाय लायक हमें नाई दीन। कब से बोलावत हई, गोहरावत हई, कौनो बोलतो नाई हई। आओ, का कहत है अम्मा? तो का बहन कौनो चाय लायक नाई दी है पिए का? बेटवा कम से कम आधा घंटा से बैठी है यहीं, आवाज लगावत है, लेकिन का मजाल बाटे हलवाइयन के बिटिया दोनों मिली कौनो बोल दिए। भैया हो, इन्हन का बहुत मन बढ़ि गया बाटे। अबहिन खाली हथवे से मारा गा है, डंडा से इन्हने मार खाए वाला काम करत बाटी। और जब तक डंडा से ना मारा जाए ना, तो इन्हने सुधरिहैं नाहीं। ई जब से छोटकी भैया आए रही ना, तब से इन्हन का पर लग गया बाटे। बहुत ज्यादा मन बढ़ होई गए हैं। देखो, आज इन्हने 8 बजत बाटे, अम्मा का चाय पानी नाहीं दिए हैं, इतना मन बढ़ई करत ही दुई के दोनों जनी। सही कहत बाटे भैया, अब हाथे से ना इन्हने सुधरिहैं, डंडा से सुधरिहैं, डंडा से। चल, चल भैया, चल डंडा ले ले, इन्हन का मारा जाए। कैसन आज चाय पानी नाहीं पूछी, कैसन नाहीं दी बनाई काय। अब भैया चलाओ। जा नानी लोग, कूटी जा तबे ठीक बाटे, उही लायक हइये हउ तोहरे सब है। एक ठो हमरे सब है रहन, देवराना जेठाना भर भर परिवार रहत रही, 6 बजे कुल तैयार होइ जात रहा। एक ठो इनके सब है, खाना पानी चाय नाश्ता कुछ न टाइम से मिलत है। मारे आज बेटवा डंडे से तब्बे हमार जीव जुड़ाई, आज मार खइहैं ना इन्हें डंडे से तब्बे हमार खोपड़ी शांत होई, न तो ना होई। चाय नाहीं मिला बा ना, गरम होई गा बाटे हमार खोपड़ी। अरे हमरी अम्मा हो, जैसे केहू मारे हुए रे छोटकी, बड़ा पिरात बा देहिया भर। अरे मोरे दादा हो। सेम सेम हमार बड़की जीजी हमरो होत बाटे वैसे। उठे भरे का हिम्मत नाहीं होत है। कैसे उठी, कैसे काम बूत हुए जीजी। अरे मोरे ददाई हो, बड़ा दर्द बा देहिया में। अरे माई हो। दुई के दुनो जनी एक्के लागे बीमार होई गवा गए। अब की एक गिलास पानी दियई ददई, पानी बिना मर जावा जाई। अरे माई हो। हाँ हमारे जीजी, एक गिलास पानी कहत ही, एक चम्मच न दिहे हमरे सबके मर्दे पानी पिए के। क्यों न पुछत्तर बाटे, मरी चाहे जी हमरे सब है। अरे दोनों जेठानी जी, ऐसे काहे कहरत बाटू? का बे जेठानी जी, तबीयत नाहीं ठीक है? अरे माई हो, नाहीं छोटका, तबीयत बहुत खराब बाटे, हालत एकदम बहुत खराब है, उठे भरे शक्ति नाहीं लागत है। ए भौजी, तब तो बड़ा हालत खराब बाटे। भैया लोग के मालूम है कि नाहीं? हैं? लेके चलो दवाखाना। अरे देवर बबुआ, तू जैसन बात करत है, कभो एक टिकिया लाए के दवाई देहले नाहीं, दवाखाना ले जइहैं, ई घुर्च घुर्च मर जावे, केहू नाहीं पुछत्तर है। देखत है भैया, दोनों महारानी आराम फरमावत बाटी, सात घड़ी भर सूतत ही सूतत। हाँ रे भैया, हमरे घर के ना बासमती के टुकड़ा खाए खाए बौराए गए बाटी, बौराए। देखत बाटे कितना मन बढ़ई करत हई, सूती हई नाई कि चाय पानी नाश्ता खाना पानी बनाई के दियई, त आराम फरमावत ही। रुक जा, इनके दोनों जन का ना आराम अपन निकाल लिया जाए, मार मार के डंडा से। सही कहत बाटे भैया, जितने खाए पिए कुल चीज के सुख बाटे, उतने इनका सब जनी बौराई गई, बलबलाए गई, बलबलाए। मार मार के इनका सब जनी का ना बलबलैया झार लिया जा, चलाओ। अरे मोरे ददई रे दादा, मार के बारह मंडवा फोड़ दिहिस ई मर्दा दहिजरा का पुतवा। अरे मोरे माई रे। लिया, लिया घुट्टारो, तुहूँ प्रसाद खाओ। कैसन सूती बाटी तोहरे दुई के दोनों जनी, हैं? तोहरे दोनों जन का इतना हिम्मत, सात घड़ी भर सूतबू, चाय पानी नाहीं देबू टाइम से। महतारी हमार अगोरत बाटी, चाय पानी के चिल्लात ही, बोलावत ही, तोहरे दोनों जनी बहिर होई गए, नाहीं सुनाता है। अरे जेठ जी, बिना कुछ जाने बूझे आप लोग ऐसे कैसे मारत बाटे, हैं? दोनों जेठानी जी का हालत खराब बाटे, इतना तबीयत खराब है, उ नाहीं पूछत हो काहे इतना देर तक सूती हू, का है, हैं? और ते डंडा बजावत बाटे हो। ए फलनवा, अपने मेहरिया के कहि देना, हमन के मेहरारू से दूरे रहे और बीच में बोले ना, नहीं तो भुलाई जाब कि हमार भैया हुआ है। एक आध डंडा फेंक के मार देब, बनहु बारह मंडा फाट जाई। अरे भैया, हमेशा तुम लोग गुस्से में रहत हो, तनी गुस्सा शांत रखो। गुस्सा ना बहुत खराब चीज हुआ था, ऐसे नहीं गुस्सा करे के चाही। भौजी लोग के कोनो गलती बा नहीं, तबो मारत बाटे, उनके सबका तबीयत खराब बा, यही नाते नहीं उठ पाई हैं। तबीयत खराब है तो का से उठ के काम बूत करे के चाही ना, घर के परिवारन के ध्यान देवे के चाही कि परे परे ठिकाए जइहैं। का हो रे बेटवा, का करत हिन तुमन के मेहरिये? ये देख माई आराम फरमावत बाटी, कबो तबीयत खराब होइ जाई, कबो लड़कन का बहाना करिहैं, कुछ न कुछ इनके सबके चलुए रहत है, जंगह चट्टिन होइ गई दुई के दोनों जनी। मार के हाथ गोड़ तोड़ दे इन्हन का, मार के तोड़ दे, बहुत इन्हने खा खा पदुराई गा बाटी हमरे घरे, जंगह चट्टिन तो होई गा बाटी। अरे माँ, पहिले ऐसे रही नाई, ई जब से छोटकना के मेहरारू आया है ना, तब से इनके सबके मन बढ़ी गया बाटे। बहुत अपने मन के मनुआ होई गए हैं। काम न करे के पड़े तो कबो बीमार हो जइहैं, कबो लड़कन के मूड़ धइ के कुछ न कुछ बहाना मारिहैं, ऐसे कुछ न कुछ हमेशा बोलते रहत ही। कौनो बहाना वहाना नाई करा जात बाटे। सही में हमरे सबके तबीयत खराब है, ऊपर से मार मार के हमरे सबके कपार भी फोड़ दिया। ई बहुत गलत करत है तोहरे सब। हमरे सब गलत करत ही तो तोहरे दोनों जनी बड़ा नीक करत बाटियो। घर के काम बूत ना करे के पड़े, बहाना कई कई के परी बाटियो। उठ के चल के हमें चाय दिया, नहीं तो नाई पियब चाय, खराई हो जाए, हमार मूड़ पकड़ ली ना तो गोड़ हाथ कुल तुरवाई जाब, अबहिन खाली मुड़वे फूटा है। उठ रे मोटकी, उठ, उठ, चल के काम बूत कर, अम्मा का हमरे चाय पानी दे बनाई के, उठ। उठबे की लगाई एक आध सोटा और? का पूछत बाटे रे टोपिया हवा दहिजरा के पुतवा? पूछ के मरबे का? बजा दे का सोटा और, अक्कल ठिकाने पाई जान हन काय। नहीं। गोड़वा, सही में बैठी जइहें खटिया पे। चल। हाँ माई, चल। दखिनहा, ए दखिनहा, उठा, उठा, चला। अरे बड़की जिज्जी, कहाँ चलो, हैं? अरे अबहीं तोहरे सबका आँखी का पट्टा ना खुलत बाटे, तोहरे लोग अपने बारे में नहीं सोचत बाटू। इतना डरात ही, इतना सही के लेत ही, तब सब जने डरुआए और इतना जुल्म करत ही तोहरे सबके ऊपर। का करी छोटका, का करी? और मारी गारी सही ना सुनी उनका तो। बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी, अगर अपने अपने मर्दन के तुहें सुधारे के बाटे और सबक सिखावे के है, तो ज्यादा नहीं, एक हफ्ता के लिए घर छोड़ के चली जाओ। जब ऊपर से लेके नीचे, घर में से लेके बाहरे तक कुल काम